जा। गुरुजी, रहा गुरुजी, गुरुजी, रहा। ए, सुन पहिले, अब चला जा। इनका भगा गुरुजी, हमका रहा। नहीं, रहत ना देब तोका दुनो जने के। अब का बैठा है? तब का करी? आए हारमोनियम वाले 1 बजे तन गुरु महाराज अइहैं, वह कतौ भजन वजन गावे, का कैसे करबा? अरे हारमोनियम ससुर तोरे बजाए के सहुरे आया ढोले। सीखत ही, जब सीखब तब बजाओ। नहाए के समय होइ गया है, तुलसी के पाती ना आई है, चेलवन से मंगाए ले, जल छोड़े खातिर। अरे सुनते हो चेलवा? हाँ गुरुजी, बोला। जा तुलसी के पाती ले आओ तो। तुलसी पाती? हाँ। तुलसी पाती हम चिन्हबे नहीं करत, कैसे होत है? अरे यार, तू तुलसी के पाती नहीं चिन्हता यार? नहीं यार, नहीं, नहीं। अरे यार, जैसे हाथी कनो खूब बड़ा बड़ा होत ना, हाँ, हाँ। वैसे तुलसी पत्ती होत बड़ा बड़ा। ससुर नहीं के, दुनो सारे नाहटी के पेड़ भए हैं। अब हमहन को कुछ सोचे के पड़े। हाँ, अच्छा, एक काम कर चेलवो। हाँ? हम्मे ले चल उठाई के, हम लेके आवत ही तुलसी के पाती। चल, ले चल जल्दी। अरे यार, हमहिन चला गए होई, ले चला होई तब। अब इनका बुढ़वा को उठा के ले चला हूँ। अरे राम रे, अकेले चला गए होई तब। अब इनका चली उठाई के हम ले चली। उठ जा। ऐसे चला चलता ना। नाही, उठा के ले चलत जा यार, गोड़ पिरात है हमार। गोड़ पिरात है इनका। हाँ, चलत जा। ए, रुक, रुक, रुक। उतार हमका। हम जाते हैं तुलसी के पाती ले आऊ। हाँ, हाँ। आ तोहन लखत रहे हमका। ठीक है? ठीक है। इतना अच्छा खासा ढोल बजावत रहे। मारन से जिंदगी बर्बाद हो जाता है। ए राजू। चलो उठाई ले। करेजवा दोहिले थे ना यार। इतना घामे में शरीर के छिया। ससुरो, तू जानत ना रहा तुलसी पाती कैसे होत है? जानत रहे, अब के जाए ओकरे खातिर ले आवे। चला जाई चाही, ना तो ढोवे पड़तई। जानत हो तो पहले अगर ढोवे पड़े ना, अकेले लेके चलाए। देखा, देखा। अब कितना तोरब्या गुरुजी, आवा भाग गया भाई अब। आवा। हाँ, अब ले चला। अब ले चला। चला भाई साहब। एक गुरुजी जहाज खरीद लेता। अरे भाई रे, हमसे चलावा करे तू उड़ता। पायलट में चला। तो, छोड़, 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 छोड़। अरे सारे, गोड़वा ओड़वा तोड़ डलबे का हमार? गोड़वा तो टूट जाता है, ये हमार कमरिया टूट जाता है। हाँ, चल आराम कर। का कही जाए यार, कुछ समझ ना आया। लगावा का गाना यार। अरे सुन रे चेलवा। हाँ गुरुजी। हम जाते भंडारा में। हाँ? कहाँ? ए गुरुजी। हाँ? हम चलबै ने। और का? अरे तोहार सबके नेवता ना आई है। हाँ, हमका बतावा, जौन तीन चार जने सथवा और आ रहे हैं ना। और का? हम उससे कह रहे हैं। अरे यार, हमरे ही नेवता रहा है। अरे हम सुख सहज रहे हैं, तू तो चला पीछे पीछे। हमका से करन सवेरे से आओ, पीछे पीछे ना आए। काम करवाओ भैया। कहाँ तक एक नेवता आई रहा ना? हम ना, हम उससे चलबै। भंडारा में सब जाते हैं। और का? नहीं, तू सब आराम करत जा, हम जाते लौटा आवत ही। ठीक है? हाँ। आराम कर। जा। अकेले अकेले नेवता मार लेत है पूरी उड़ी भंडारा। इनकरे साथे यार, हम तो पछतात है यार, भंडारा संडारा में यार, कुछ लिया ही ना जाते न, गुस्सा लागत हमारे। ये सतुआ खा। ये नून सतुआ जौन बा, झिंगारी हुई खार हो जाए। अपने पूरी हुआ मारते हैं कुंदरू भाजी। हाँ। एक काम करा। हाँ। परोसा अरोसा के जान लेके उबे के रहे। चला, बोल रहा जाए तब ले। चला, अपना धंधा ले चला, सो जाए। आराम कर जाए। बहुत बजाए ले ढोल। अब भजनिया में लिया जाइए, बजाओ बंद करो ढोलो अब। और का? दुनिया हारी के। पैसा के नहीं मार लेते हैं। एक धरा यार मुड़वरिये के। सोइए भाई, सोइए। परोसा कर लइयन तो लइयन। मार लिया, सूखे पेट सो। भाई, सो गए भाई। उठ रे, हे, उठ, उठ, जाहू, उठ। का रे सारे, तोहन को कुछ समझ में आवत है कि नाहीं, हाँ? सारे नहीं के ढोल बगले रख सोवत है, हाँ? सारे ढेनगाय देत है, चली जात बाटे बहरे, अबे पानी सानी बरसी भीज उज जाए तब, हाँ? सारे आ नाहित के वो आवत जात रहे, उठा ले जाए तब, सारे रख के सही से रख दीन होते हैं। ये देखा, हमका जिन गरमा, ठीक बा? अपन भंडारा चाप का आवता, हमारे से गाना से झुराता है। ये नहीं धरन को, नहीं जा कहा। आ तुम कहा है? का हम देत, उहीं बगली धइले बा कि ढनगाई देबा? देखा सरन के देखा, इतना सरन आलसी होइ गए हैं, सारन ढोल ते रखबे न कहेन, फिर सोइ गए सारन। हे उठ रे, उठ, उठ, सारन नहीं के, उठ ना उठ, सारे उठ जा कहा तही, एकर ले चला बहरे बिछावा, हमका आराम करे के है, ले चला जल्दी। हम से तो आराम नहीं करता ही। हाँ चला बहरे आराम करे, सारे इतना गर्मी लगता है, सरऊ पटन कैसे हमें सोवत हैं। उठो, ले चल। अरे तई उठबे। सीधे आवा खड़ी हो। बड़ा भारी है यार। देखा सारन को देखा, ए सारे हमहू के जगहवा देबे रे। हे, और मुड़ चल, और मुड़ चल, और मुड़ चल, हमहू को लड़े दे। हाँ, हाँ। हाँ। अब हमका लड़े दे। हाँ। गुरुजी मुरई उरई नहीं खाए है? नहीं रे, मुरई नहीं खाए। तब ठीक है। हाँ, हाँ। हाँ, नहीं मुरई खाए गए, वो हमारा उड़ जाए हमसे। बस सारे नहीं के, तोर हरदम गंदा सोच रहा था। गंदा सोच नहीं, कई बार आए बुढ़ाए है तो मैं क्या है? अब चुप रहो, आराम करे दे। हल्ला ना करत जा यार, सो गया। कहाँ ढोलवा ले चला आए? हे सुनते रे? हाँ। हने जो ढोलवा रखे आओ। आए, हम ना जाबे, हम सोई दे। हे, तै सुनते रे? क्या हुआ? ले जा ढोलवा रखे आओ रे। ढोलवा ना आवे तो भैया। ये सारन सुनही ना। जाई हम रखे आई। ओ मुड़ चल रच के, ससकाए ही में। एक बेड बनवावा बढ़िया, डबल वाला। हाँ, सारे पैसा कौड़ी रखे है ना। जगह दे, जगह दे, और मुड़ चल। तू तो और मुड़ चल रच। हाँ, हाँ। ऊपरा सो जा, जा तैयार की चाहिन के देहा छियार के सोऊ में। इनका गुरुजी रोक लो, बोला ये। अरे अब शांत रहा राजू, आराम करे देते तुहू सब यहाँ। हल्ला ना करा, हल्ला ना करा, सोवे दे यार, सुकून की नींद सोवत ही। हमें भुइयां ढकेल लेब हम तो। सोवा आराम से तुम्हारे। करे तुन्हन कुछ सुनात बरे? अरे हल्ला मचाबो सुनाए ना। अरे ससुर नहीं के कुटियो में कुछ बोलत बाटे खट खुट। अरे उहे अपन बड़का मुसवा है यार। यार का है? मुसवा है? और का? चल ठीक है, सो। अगर अब की खटर पटर करी ना, उठा इनका टांगे तोरम। हाँ, हाँ, सो गया। बहुत मूड खराब करे यहाँ। रुक, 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 एक मिनट। रोज चेक करना, बाजे थोड़ी ना भाई, खर्चा ना चल पा जाए ना, एक दो महीने खर्चा चल जाए। वो फिर कुछ बोल रहे? अरे, सुनते हैं? बिल्लिये मुसवा खदेरा धोए तो दोनों लड़ात भिड़त होई, तू सौतिया पता नहीं का हल्ला मचाया या कब पैसे। अरे सारे दू डाय बोले सर। सो जा चमार के। चल ठीक है। जाई रच के देख लेई, काउ खटर फटर करत रहा। इन्हन सारन इतना आलसी होइ गए हन, इन्हन तो जाई ही ने। जाई देख लेई। अरे सरवा, समनवा का होइ गए? इहीं तो रखे रहे ढोलिया और बैगिये। का भा? लागत आ चोर ओर उठा ले गेन का? तब ऐठ हम कहते रहे का खटर फटर करत बा। इन्हन सारन के उठावत रहे, इन्हन सारन इतना आलसी होइ गए हन कि यार नाई, हमार मति खराब रहा है, हम जवन नाई आइ पाए, हमका आवे ला रहा है, का करी अब? इन्हन सारन हमका एकदम भिखारी बनाइ देही। अरे सरन, इन्हन हमका लुटाए देहन, बर्बाद कइ देहन। अब का करी हम? अब करब ना कुछ, देब इनका सब खेद। उठ रे हे, उठ, उठ तो, उठ सारे, उठ। हाँ? उठ, उठ, तै पहले, तै उठ रे हे, उठ। उठ सारे नहीं। का भा? उठ, उठ, भाग गया तो ना, का? ये भाग गया। का भा गुरुजी? सारे नहीं के, तोहन के जब उठावत रहे हैं, हाँ? काहे उठे ना रे? आ? जब खटर फटर होत रहा ना, आइ रहन, हे सुन, सारे नहीं के, आइ रहन चोर, पूरा कुल लूट पाट के लेके चला गए। सारे ढोरियो ले गए, अब बैगियो ले गए। अरे जा, हे। जा, दूसरा है गुरु, दूसरा है, सोआ। अरे सारे नहीं के पैसवा कौड़िया सब चली गई, केथा से आए रे, हाँ? आए, आए, फिर भंडारा में चल जाए सब। और का? उठ के भाग जे तुन्हन सारे, भाग जे, हमरे कुटिया से निकल जे तुन्हन। जिंदगी निकल बना रहे, बहुत पैसा है ले, गुरुजी। उठ, उठ, तैं उठ, और तैं उठ, तैं उठ। गुरु, तू बहुत गलत करता, जान ला। उठ गया, और तैं चला जा। तू बहुत गलत करता, जान ला। जा, हमरे कुटिया में आज के बाद दिखाई जिन पड़े तुन्हन। अच्छा खासा ये कहा, तू ये सोवत रहे, अब कम से बतावा कहाँ जा? सारे हमार पूरा कुटिया मार बर्बाद कर दिया, पूरा जितना रहा सामान सब लूट पाट के लेके चला गए। अब का करें? जाए दे गुरुजी, फिर सामान बने, रहा बनाओ सामान, रहा द्या। नाही रहत ना देब तोका दुनो जने के। हाँ। तोका दुनो जने के अगर रहा देब त ना, हाँ। हमार कुटिया इहे उजड़ जाए। अरे वैसे नहीं उजड़ी है, एमन का बा? सब लूट ले चला गए। जवन बाटे हम उहिम गुजारा कर ले भैया, तू सब जा, जा भागे अब। अरे जा। गुरुजी, रहा, गुरुजी, गुरुजी, रहा। ए, सुन पहले, अब चला जा। इनका भगाए गुरुजी, हमका रहा। नाही, रहत ना देब तोका दुनो जने के। अब जा, जा तू सब। जा, भागा। जा, त ये गुंडा बन भाई, अब साधु वाधु ना बन भाई। हाँ, हाँ, जा, गुंडा बन, जा, जा। हाँ, लूट लइया। हाँ, हाँ। कमा, पहले तू धरा भंडारा में गोलिया, गोलिया धरा, बताई हम। हाँ, हाँ, रखब हम। हाँ। सारे नहीं के, तोहरी एस चेला जेका मिल जाही ना, मरही पूरा कुटियो बर्बाद कर देही, लुटाई देही एकदम। अरे राम हो, अब हम तो लुट गए, बर्बाद हो गए।